ये ले, चल निकल। अब हम जाई? अबे जाएगा, तेरा चालान कटेगा, पैसा वो दे, नहीं चल बैठ साइड में। चल इधर आ, इधर आ। कहाँ भगा जा रहा है बे? नाहीं साहब, वो जात रहे ना। अरे स्टेशन पे आया जाएगा तो ये गाड़ी से ना, ट्रेन से जाएगा। तो टिकट उकट लिया है? ला टिकट ला। नाहीं साहब, टिकटवा सब ले ही। अच्छा। तो लिया है, दिखा ना फिर। ले रहे का हो तू? हमने तो कहत ना है टिकटवा, तू ही ले रहे, हम ना जाने। जब टिकट लिया है तो क्यों फट रही फिर तेरी? दिखा। अरे ले रही साहब टिकटवा। अरे टिकट लिया है तो दिखाने में क्या जा रहा है? दिखा, जा जहाँ जाना हो। दिखा ना देता, ले आता। कहाँ सर, टिकटवा कहाँ ले ही? तो ना ले आए तो का कहता टिकट ले? फंसवा देहा लाई हमका। फंसवा तू देहा हमका, जौन देर कर दे। हाँ, मैं तो देर करेंगे। अरे बहसबाजी मत कर, टिकट ला, नहीं हो तो ला चालान बना। 1000 रुपए निकाल। लेकिन गाड़ी घोड़ा ना ले साहब। गाड़ी घोड़ा नहीं लिया तो क्या यहाँ शकल दिखाने आया स्टेशन पर? तू तो कहा था चालान बना के ना। तो चालान गाड़ी का नहीं, ट्रेन का तो कटेगा। कटवावा। चल ले। लेकिन साहब पैसो तो ना आया है हमरे पास ज्यादा। कितना लिए है? एको ना आया है साहब। तेरे पास? हमरे पास है साहब 200। ला 200 ला। ला साहब। ये ले, चल निकल। अब हम जाई? अबे जाएगा, तेरा चालान कटेगा, पैसा वो दे, नहीं चल बैठ साइड में। जाता हो। कुछ लिया हो तो दे दे, नहीं जेल में जाना पड़ेगा। नाही है साहब, नहीं दे दी हम। निकाल, निकाल कोई। अरे ना है साहब। अरे कोई किसी के पास, यार दोस्त रिश्तेदार के पास फोन लगा, मंगा ले। बैलेंस ना है मोबाइलिया में। बे साले, ट्रेन पे सफर करेगा, बैलेंस नहीं है, हैं? ना है साहब, का करिए? चल बैठ साइड में बैठ। साला घूमने निकला है। इधर से हटना मत। एक से एक आ जाते हैं साले।